चूल्हा वाला साइन कइ दिया था। या? ना। का लिखबू? हमें लिख दो, घरे चाहे जौन की हो, चाहे मारू गरियाऊ, चाहे जौन की हो, कह दो कि बिट्टी के पापा बहुत मयाइत है, इनसे झगड़ा न करब, इनसे कौनो काम न कराउब, हम सब काम कइ लेब, झगड़ा करिहें तो हम झगड़ा न करब। ये सब लिखे के है। घर आ जाए, चाहे जौन करा, उसी ना मतलब बा। इतनी लंबी, इतना बड़ी हम ना मास्टराइन भई सबसे। और अभी तो सिर्फ अंगूठा लगाए दिए बस। चला साइन करा, हम लिख देते हैं। पूछब जौन ओकर बताऊबू। तो कितना तो अपने मर्जी से लिख दे। हाँ, अपने मर्जी से ना, जौन पूछब ओकर बतावे के पड़े। तब तो लिखे बा, छोड़वावे के हो तो। जानती है? आज छोड़ावक ना, ना, तोहका पैसा हमरे का कोलिया के भात वाला है, दे दे है। ओकर मतलब ना बा। हाँ? ये हमें जौन बोलत है, ओकर बतावा। ढेर के अंग्रेजी हमका ना बतावा। जानती है? चलो, अपने बिट्टी पापा के छोड़ा लाई, नीक ना लागत है, तरह के हैं। छोड़ा के ले आई घरे, काम बहुत ढेर करे के पड़त है, ओकरा साथे साथे गाई देत है, अच्छा लगतो नाहीं ना उतना। लेकिन अब का करी, बंद कराए दे, पछताबो करी थी। तो ग्राहक ना आए, तो कस्टमर मिले ना आए, 4000 के फायदा हो। चलो ठीक है, क्यों ना के पाएंगे ही। संझो तक अबे सुबह से, सुबह भा है। चलिए देखिए, छोड़त ही कि ना छोड़ते। छोड़ देही तो अच्छी बात है। सर जी छोड़त है। सर जी नमस्ते। सर जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो। कैसे आना हुआ? कैसे आना हुआ? सर जी, जौन परव केसिया लाए रहे हैं, दिखाए रहे हैं, नहीं छोड़ावे के है आज। कौन गाँव से? खानपुर जंगल। अरे, खानपुर जंगल से आ गया। अरे, अबे कालन तो लिखाए गो, ओका बेचारे कितना पिटवाऊ, चालानो कट गया। आज आया है, आज का करे आया है? छोड़ावे आई है। छोड़ावे? हाँ। एकदम पागल हो गल बाटू के, तो भरे बात होगा, ऐसन करा करा। भरे क्यों ना आई है? तब फिर का करे? अब हम जौन आए बंद कराए दे, अच्छा लागत ना, ना घरे में टहल हमार के करे। का है? हमार टहल के करे। अच्छा। अब धान के समय आवत है, हमके छोड़ा लाई, बेरन ओरन दावल तैयारी। मैं घरे काम के करे, केसी झगड़ा लड़ाई करब, टाइम ना पास होत। दूसरा से झगड़ा करी थी, टाइम पास हो जात है, खेते कामो आवत है। यही के मारा, यही के मारा, बस यही के मारा। कौनो भी चीज करे से पहले मेहरारू बहुत का बोलत हैं, छछूनर होत हैं, समझ गयो? मैं रत्तिन देर में मन बदला थी। बताओ, बेचारे के मरवाए, ले जाके बंद कराए दीहीं, आज यहाँ छुड़ावे। अब जानती हैं, खेत में, खेते बाड़ी काम आवत है, केसी लड़े के पाओ, जब ये करे के रहा, तो का करे, ये सब केहू? ठीक है, करे तो हा। आज एलसी करे, पैसो लागे। ये सब बैठा, चूतिया ना बैठा हैं। जब चाहा तो बंद कराए जा, जब चाहा छुड़वा ले जा। शुरू में कहे कि सुलह होइ जा। मनसेधू का है, तोहरे से कन बीते। बीती है? ये ले ले बैठे। बैठत ना सर जी, छोड़ा। अरे ऐसे कैसे छोड़ दे? अब कौनो फालक जी घरा का? ऐसे ना छोड़ दी। तब कैसन होए? पैसा लागे, पैसा। कितना तक लागे पैसा? अच्छा, जितना लागे लगाए देबू? हाँ। कमा के तू जात रहो, अगले जात रहा? अरे, केहू भी कमात रहन है। तुझे पैसवा से मतलब है कि हमार जीजा ले से मतलब है? तो पैसवा से मतलब बा। मेहर गुलम्मा रहा है, ये कमा कमा तोहरे नाता ही दे रहा है, तबे तू इतना डाहतिया है, ना डाहतू ना। ठीक है, बैठा, कुर्सी ले ले, बैठा। हमसे क्या मतलब? तो बतावा सब्जी कैसे होए? पहला नंबर तो 16 वाला फार्म भरा, ठीक है, फार्म भरा, ओकरे बाद कुछ पैसा लाया है? हाँ, पैसा क्यों ना डरा भाई? अच्छा, ठीक है, डरात ना है ना, हमको पैसे चाहबे करी, कम से कम 20,000 रुपया लागे। चलो, 20,000 लाग तो का लाग, चलो छोड़ा। ठीक है, और मांगे तो बताया होई देखा तो और देते आगे। सही जा, सही जा। ये सब सरकारी खाता में जमा होए, जानती है? ला धरो। अरे, इनका तो अब भैया, ये इतने पैसा में छुटी है ना, इनका चालान कट गया है। तब अब कितना चाहिए? हम तो जानत रहे दूसरे के, ये तो केस पहले से खत्म है, एमे तो और पैसा लागे तोहका। भैया। कितना बे लागे? ओका पहले गिने ना, 500-500 को नोट दे। 60,000 रुपया लगबो करे, 50,000 है। और लवा, और लवा, एका अब आगे सब करे के पड़े, समझे के पड़े। जा। पैसवा इतना चाहिए तो साथे लिया जा। तोरे घर के राज आ चली है, तो तोहार घर ना हो कि जब मन कहे तब जौन करे सो करा। अरे सर जी, पैसा जमा कराए लिहा, छोड़े में का दिक्कत है? छोड़े में ही दिक्कत है। अब उनका चालान हो गया है, अब लिखा पढ़ी होए, आगे तक संपर्क बनाओ, तो छुटी हैं, छूट गए ठीक है, छूट गए तो बिहान तोहरे घरे पहुँच जाइए, ना छुटी हैं तो 5 साल बाद ही छुटी हैं। तो पैसवा फिर सर जी? अरे, ये तो सिफारिश के लिए ली नहीं, छोड़ क्या? ये गारंटी ना है छूट जाएगी। केस बनवा दू लंबी चौड़ी और वहीं क्या है छुड़वावे। सुलह काल वाला आए हो तो सुलह हो ही जाता है। तो कल है आ जा। कल ना आई जाबू। हाँ। अरे कल के मतलब अनपढ़ है बाटू, परसों आए हो तू। मतलब कल के मतलब आज जौन बीत गया कि एकरे कल वाला आए हो तू। तो सब ये भ्रष्ट काम बात है। जैसे तोहरे घर में तोहार राज चलत है, ये हमारे सब राज चलत है। तब फिर हम सैनिया कह दी ना कितना पैसा जमा है। सैनिया उठा के ना जमा करा, पैसा के ना जमा करा, पैसा के साइन ना होता है। ये सुलह वाला साइन कर दिया जा। ठीक है? लो। का लिखबू? एमे लिख दो, घरे चाहे जौन केहू, चाहे मारू गरियाऊ, चाहे जौन केहू, कह दो कि बिट्टी के पापा बहुत मयाइत है, इनसे झगड़ा न करब, इनसे कौनो काम न कराउब, हम सब काम कर लेब, झगड़ा करिहे तो हम झगड़ा न करब। ये सब लिखे के है। घर आ जाए, चाहे जौन करा, उसी ना मतलब बा। इतनी लंबी, इतना बड़ी हम ना मास्टर आई भाई। और अभी तो सिर्फ अंगूठा लगाए दिए बस। चला साइन करा, हम लिख देते हैं। पूछब जौन ओकर बताऊबू। तो कितना तो अपने मर्जी से लिख दे। हाँ, अपने मर्जी से ना, जौन पूछब ओकर बतावे के पड़े, तब तो लिखब, छोड़वावे के हो तो। जानती है? आज छोड़ावक ना, ना तोहका पैसा हमरे का कोलिया के बाहर पर लाए दे दे है। ओकर मतलब ना बा। हाँ? ये हमें जौन बोलत है, ओकर बतावा। ढेर के अंग्रेजी हमका ना बतावा। जानती है? थोड़ा सुलह चाहती है ना? हाँ। सुलह में जैसे तू लिखाए है कि मारत गरिया होत रहन है, ओका सब बर्दाश्त कर लेबू? हाँ। ठीक। झगड़ा न करबू? नहीं। झगड़ा न करबू। मार गारी सह लेंगे, झगड़ा न करिए। कौनो शिकायत तो न करबू? नहीं। चलो ठीक है। हाँ, ना तो लइ जा, यहाँ ये सब तो लिखा है यहाँ, और ये सब बिना फिर लइ जा, तो ना ठीक है। अब तोका झगड़ा करे के ना है बा, ठीक है? जा, ला साइनिया कइ जा तू, ला। जा, कल तक छुट्टी है, आज ना है। अगर कल तक लखा दोपहर तक, मैं फिर आऊँगा। अरे आवे के परबे करे का, तू ना है। सरकारी सेवा है ये बा हियाँ। चलते हैं सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इधर का पैसा है ली ना अबे। चलो आई है।